सबहिन का पता होए कि नवरात्रि आइ गए है। अब बहिनी हमहू का भियान से भूखी रहे का है, तो हम कहन लाओ पहिले घर दुआर लीपि डारी बहिनी, कुल साफ सुथरा होइ जाए। अब फूंका परे जाए बहिनी, एतना बड़ा बहिनी अंगना बा कि लीपते लीपत हमार कचुम्मर निकल जाती है। अब बहिनी सही कहत हई हो, तोरे सबहिन का विश्वास न परे बहिनी, हमार करिहइये टेढ़ होइ जात है लीपत लीपत। तो अब ना लीपी बहिनी, तो निक नाय लागत, गंधात रहत है दुआर मोहार। आ कम से कम बहिनी वस न लीप लापी जाए तो तीजे त्योहार तो जरूरे लीप दिए के चाही गोबर डाई के। अब बहिनी गोबरा से लीप दे तो कैसे निक लागत है चिक्कन चिक्कन दुआरवा मोहरवा। बहिनी का करी, हमरे कच्चे घर दुआर है, तो बहिनी लीप पोत के आपन ना लीप पोतब तो बहिनी कैसे निक लागे। ए लिए बहिनी लीप पोत के आपन चिक्कन उक्कन किहे रही थे। हाँ, भवानी माई देखा भियाने अइहैं हमरो घरे पधरिहैं बहिनी, आपो सब भियान भूखी पियासी रहा जाए। ये कुल बहिनी हम इंतजाम करे सुबहिये से जुटी है बहिनी, धोउब सफाउब। अब बहिनी देखा डब्बा उब्बा कुल धोहिन का पराया है। हाँ बहिनी, मूंगफली भय, नून भय और चीनी भय, चाह का पत्ती भय, ई कुल कौथुआ में रखब जब ना धोउब सफाउब त। का करी बहिनी, बड़ा टार रहत है अकेले का है। अब के और होत तब मिलजुल के दोनों जनी बहिनी कइ लेत हंसत बोलत। मुला अकेले है बहिनी तो अकेले पड़ी जात है कुल करे का, के का कही करे खातिर। एक जनी बूढ़ा टूढ़ा है हमरे, अब बहिनी एकदम ना के बराबर है, जान लग केवल खाए खातिर है घर में और परपंच करे खातिर। कारे के बहिनी कौनो टहल कइ दा, त बुढ़िया के मनवा कहियो नाय होत कि लावा हमहू तंची एक मोटकी के हेल्प कराई लेई बहिनी, कब्बहु नाय करत बुढ़िया। का उनके घरे बैठ के पंचायत, उनके घरे बैठ के पंचायत, इहे करती रहत बुढ़ंचा। अब बहिनी इतनी टहल करी थे, तब ई बुढ़िया हमार पिंड नाय छोड़त, जहाँ देखा बहिनी तहाँ हमार बुराई, सिवाय हमार बुराई के दूसर कौनो बात रहत नाय बुढ़िया के। ऐसे बहिनी का बताई आप सबहिन से, अब्बे आप सबसे बताउब तो आप सब हंसत जइहैं। बहिनी एक दिन रात में बहिनी औंघाई नाय लाग, बिजुली रहबे नाय कीन। अब बहिनी जब तक गन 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 पंखवा के अवजिया हमरे कनवा में नाय जाते तब तक बहिनी हमरे औंघाइये नाय लागत है। जब मन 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 बहिनी पंखा चले लागत है तब हमरे औंघाई लागत है। और रात में दहिजरा का पुतवा उनका निर्बस होइ जाए बहिनी, लाइन मैन में लाइनिये नाय देहे। बहिनी रात में सोबे नाय के हुआ बहिनी, भिनौखा 3-4 बजे हमरे ऊ जोर के औंघाई लाग है, ऊ जोर के औंघाई लाग है बहिनी कि का बताई। बहिनी कब सबियर होइ गए हमका समझिन में नाय आए बहिनी, जानिन नाय पाए, अँखिये नाय खुली बहिनी। लागत रहा जैसे अँखिया के बहिनी गोदे ओदे से चपकाए दिए हुए या चपक गई हमारे अँखिया। बहिनी 8 बजि गए सोवत सोवत, 8 बजे बहिनी कैसो कैसे जल्दी से उठन बहिनी, जब आँख खुली तो पता नहीं बहिनी बुढ़िया भतार काटी आए के फाटी परी। अरे मोरी बहिनी, ऊ गारी गरियौवल कीस, ऊ गारी गरियौवल कीस। बहिनी नैहर या ससुरे बहिन बहिनियौ या कौ नाय छोड़ीस। बहिनी पूरे गांव भरे में नात बात टोला पड़ोसी कुकुर बिलार बहिनी केउ ना बचा होइहैं कि जैसे ना कहे हुए कि आज हमरे 10 बजे सोए के उठी है बहिनी, 10 बजवा सोए के उठा थी, 10 बजवा। बहिनी माफी मांगन कि आज गलती होइ गई अम्मा, अब ऐसा ना करबे। मुला बहिनी जौ कहा बुढ़िया हमार सुने। नहीं बहिनी दुई जने बियाह के परा है, देखा कौनी मेरा आवत ही। हाँ, आई जाती नीक त बूढ़ा खटिया खड़ी होइ जात। हमरी ताई बहिनी बादर राना बनी है, वो नहीं नाय, वो नहु बुढ़ंचऊ जोन है। उनके दुइ ठी नानी है, आ दुइ ठी बेटवा है, सब बहिनी हमरे मूड़े पे। ओका टेम से चाह देई, पानी देई, खाब देई, कुल देई, सबके कपड़ा धोई, लत्ता धोई, सारी घर के बहिनी टहल करी, गोरू बछरू समारी, खेत बारी देखी। ला बहिनी, ये गांव भर मा हमरी केतना खराब मेहरारू के होइहैं ना, एका जान ला। तो कहा था, ऐसन देवरानी आवत बहिनी कि बुढ़ंचा का झोटवा उचारी उचारी बहिनी पटक पटक घेर्राए घेर्राए मारत। तब हमका मजा आवत बहिनी, जान ला कि हमार छाती जुड़ाई जात, एका जान ला। हाँ बहिनी, हमरी ताई बाघ भए हैं, बाघ है एकदम। बहिनी बोल अपार किहे रहत ही और का बताई। अब्बे हमरे अम्मा अम्मा, बाबू बाबू, भैया भैया बहिनी के फोन फाटा कई दिए। अरे बहिनी, मेहरारू तो मेहरारू, और बुढ़ंचऊ जौन है भगवती काटू, उनका हैया माई लूट के लेके चली जाए निबौर काटू। बहिनी के देवाली के चपधा रही है जैसे छिपकली बहिनी, छिपकली चपक चपक हमार बात सुनिहैं। ओकरे बाद बहिनी जाए के वही दुहारे गुहार लगा लगा कहिहैं कि यस बतलाती बा, तवस बतलात बा। अब तुहिन बतावा बहिनी, जब नैहरे से फोन आई जाए तो मनई आपन दुख सुख न बतलाए अपने महतारी बाप से। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, ये ना लेके आवत है दादा, हौफा ले है। हौफा हुआ बहिनी, ये सब हौफा। आ जान ला कि ना सम्हरा ना रहे बहिनी, तो राम जाने कहा था, ई बिना हार्ट अटैक के आए बहिनी फुर्सत नाई ना। ऊ मेर दई बियस चिल्लाते आवत ही इन्हने। अरे आओ रे दखिनाही, ये अंगना में हई। अरे हमार बड़की जिज्जी कैसे मुँहा बाए हो ढाँका यस। अरे बंद कइला बंद, नाई तो माछी वाछी घुसुरी जाए। हाँ? अरे क्या सरे, तोहरे दूनो एक सथवा आ है, कौन काम आया है? बड़की जिज्जी, हम कहा था नवरतरिया बियान हुए, कुछ बहिनी, अरे इंतजाम नाई देखत है तू का करत। और तोहरन भरोसे हमहू से हमरो सवन बैठा है। अरे तो बहिनी, जवन तोरा सबका अपन करे के होए करत रहत जा। और हम का रोके है तोहरे सबहिन का? हम का हमरे भरोसे बैठी हो बहिनी? हमका कौन रुपया पैसा तोहरे सबका दिया गया है कि हमरे भरोसे बैठी रहा तोहरे सबहिन? ए हमार जिज्जी, ई ना कहत है, कहत है कि जौन है, अरे बजरिया उजरिया चले के रहा, कुल सर सामान खरीदे के रहा है, और दुर्गा उर्गा माई क अबकी ना बैठाउबू? अरे काहे ना बैठाउब रे? अब ऑर्डर दइके आ है माता जी के मूर्ति ताई, तो बैठाउब काहे ना? देखत ना है यही हमारा घर दुआर कुल लीपत है भिनहिया से। आ जिज्जी, तू तो कुल लीप डारू बहिनी, अबही हमार परे बा वैसे। और का जिज्जी, हमहू अपन दुआर उआर कुल लीप के चिक्कन कइ देहन। हम सोचेन चली बड़की जिज्जी खिया जौन है, देखी बड़की जिज्जी काव करती है, फुर्सते हुए तो जौन है, चला जाए बजारे जाए, सर सामान ले आवा जाए अपन। ये सर सामान तो हमहू के लावे के रहा है, मुला भाई आज हमरे पैसा ही नहीं ना। अब बहिनी 100 रुपया बाय हमरे पास, तो बहिनी 100 रुपया में कौन सामान लेबे? जिज्जी, उहे हलिया तो हमरो बा, बुढ़िया भतार काटी हमका देबे ना करता पैसा रुपया, कुछ कहा तो लड़क तैयार होइ जात है, का करबे करी? बहिनी, अबहीं झिनकू के बप्पा हइये ना है, पता ना कहाँ बहिनी भिन्नहिए से उड़ा है आज वे। हम घर दुआर लीपे उपे में बहिनी यही लागल पियान है, ध्याने नहीं देहन। बहिनी, अब लीपे लापे के फुर्सत पाई, देखा थोड़े के और बचाया है, तब चली वनके लगे, तब वनका बताई आज हम। ना वनका खटिया खड़ी कर दिहन तो कुछ है ना बतावा। तीजियो त्योहारी के इनके ना जुरत जुहात कि दे दे 2-4-10 हजार, हमरे लगे पड़ा रहा है, कोनो काम काज लागे तो हम अपन कर लिए। और का बड़की जिज्जी, मेहरारू के लगे पैसा तो चाहबे करी। अब मान ला घरे दुआरे केउ ना आई ना, नवरात्रि आई गया है, तब भाई फल फलहार चाही और पूजा पाठ के अपन सर सामान खरीदे के चाही, तब कैसे कहे कि करे लगे जाए? तो का बताई रे दखिनाई, हमरे तो इतनी क्रोध लाग जाते, इतनी क्रोध लाग जाते कि का करबे करी हम। हमका तब्बे मिल जाते तो लथारी लथारी उनका हम मार देती यहीं, एका जानी ला। हाँ? जा हमार जिज्जी, मारा गरियावा ना बड़े जने का, का करबे करू, तू मरबू चाहे गरियउबू। जब वो शुरू से ऐसे हैं, आज तक नहीं सुधरे, तो अब का सुधरी है? तो वह तो बतिया है रे। ठीक है, तो बड़की जिज्जी हाली से लीप के आवा तैयार यार होई के, तब तक हम चली अपन दुआर वाली लीप लिए। हाँ ठीक है, जाओ लीप। और तोर तो छोट भरे दुआर बा, कुच्ची भरे का दुइये बार में तो होई जाए। बड़की जिज्जी हुए तो।